माई आशीर्वाद दा, मेहरारू के लिया के जात है परदेस। ए बेटवा, हम एक्कई बात कहा, तोहे बुरा ना लागे। तोहरे मेहरारू के चाल चलन नाहीं ठीक बाटे, ओके परदेस जिन लेके जा। माई, तोर कहे का मतलब हो? हम कुछ समझे ना। समझदार के लिए इशारा काफी है, ओसे ज्यादा अब कुछ कहब नहीं। माई, जौन तोहरे कहे के मतलब हो ना, हम समझ गए। तू बहुत बुरा कहत हऊ। आज से माई बेटवा के रिश्ता ना खत्म। जैसे तोहार हिम्मत पड़ गई हमरे मेहरारू के बुरा भला कहे के, आज से कबहूँ हमें याद मत करू, हम निकलत हई। सच्चाई बोले कड़वा लगबई करत है। जा। कैसन रोवत है बेटवा? तोके का बताई माई, हम घरे ओके रूमे पे छोड़ के कंपनी में काम करे, पता न कौन के साथे फुर्र होइ गए। नदी के गाड़ू, तब तो समझावत रहत, माई बेटवा के रिश्ता ही खत्म करत रहा, अब समझ में आई गया? हाँ माई, समझ में आई गया। आज तोहर कहा माने होइत, परदेस न लेगे होइत, तो ई दिन न देखे के पड़त। चल हमार दूसर बियाह कर ही लागे।